अरे दिल में बढ़ेला बेचैनी, हल्का हल्का ए गोरी, दिल में बढ़ेला बेचैनी, हल्का हल्का ए गोरी। हम्मे तो लागत है कि तोहार बीपी बढ़त बा। जाओ, जाओ, जल्दी जाओ, चौराहे पे तू ले आओ दवाई। और जात हो दवाई करावे, वैसे 1-1.5 किलो प्याज ले लिहो। अरे यार, गाना गाइत है ना कि आपन हम सच्चाई बताइत है, ऐसन हमें कौनो दिक्कत नाई है। अरे तो तुहे कौनो दिक्कत नाई है, लेकिन हमें तो दिक्कत है। अब तुहका कौन दिक्कत है, तनी हमें बताओ। प्याज खतम है, प्याज ले आओ दौरी के। अरे आज मछरी या मुर्गा कुछु नाई बनी, आज बनी सादा सुहाना। तो किए मछरी बनावे जात बा, हैं? हम तो मोमोज बनावे सीखे जाइत है, तो प्याज नाई है, जाओ ले आओ दौरी के। ओहो, काव कही, 3 दिन छुट्टी लइके आओ होली दीपावली के, तबो ये सकून से नाई बैठे देत ही। कहो झिनकू क अम्मा, तू अपने घर से नाई कुछ सीख के आए रही हो? जौन कुल सीखे क होत है तौन यहीं सीखत ही हो, हमरे घरे बैठ के तू सीखे आए ही हो। अरे झिनकू के बप्पा, हम अपने खत्ती नाई परेशान है, हम तोहके खत्ती परेशान है। हम ई सोचत रहन कि 3 दिन खरती तू छुट्टी आयो है, तो लाओ बढ़िया से खियाए बनाई देई, तौने खाए पी लियो। ले आई भैया, नाई तो और कहूँ जुगाड़ो नाई है, भूखे मरे के परी। अच्छा ई बताओ, ना लाई तो नाई काम चली? सभै अपने घरवाली के कहा सुना मानत है, जवन कहत ही तवन ओका करत है। और तू? अरे यार झिनकू क अम्मा, तू बात नाई समझत ही, सबका नीक मिली ही। तो तुहे कहे का चाहत हो तू, हम बेकार है का? अरे यार, ई हम कहाँ कहित है कि तू बेकार ही हो, और हमार हिम्मत है कहे भर के कि तू बेकार ही हो? उहे भर कहे के बकियो है। एक काम करो, अभी मैं जाता हूँ, प्याज लेके आता हूँ तुम्हारे लिए। बदल गए कलुआ के पापा, पहिले ऐस नाई रहे। हो, हो, देहिया पे डालेलू दुपट्टा, हल्का हल्का ए गोरी, देहिया पे डालेलू दुपट्टा, हल्का हल्का ए गोरी। जब मारि के घूमेलू ललका लिपस्टिक ए गोरी, जब मारि के घूमेलू ललका लिपस्टिक ए गोरी। तुहका मारब आज, अधमरा होइ जाबो। अरे ना मारो बप्पा, ना मारो हो। का भय हो लटई काका, काहे मारत हो लरिका के? ना मारो भाई। अरे भैया, तू एका जनतेउ नाई, हम 40,000 के गोला लइके आएन। हम दुकान लगाए रहन और बेचत रहन पटाखा गोला। एकर मम्मी कहीं हम्मे चलो बाजार घुमाए लाओ, कहीं कि हम चली कुछ खरीदारी कइली। हम ऐसे कहन हरामखोर से कि तै दुकान देखा करे। अच्छा, अच्छा, तब का भय लुटई काका फिर? तब एक मिला आए कही सबसे ज्यादा तेज जवन गोला दगी उहे खरीदब हम, लेकिन हम्मे दगाए के पहिले देखाओ एक ठू। अब ई कहिस कि अच्छा ठीक बा। अब यह का करिन, कुल गोला में से एक एक गोला दगावे लागिन। अउ ऊ ससुर काव कहत है, नाही, एमें नाही मजा आए। ई कहे, हई देखो बड़का बम्मवा। अउ ई जवन बाय, उहो दगावे, तो कहे, हई देखो बड़का बम्मवा। तो ऊ काव कहे, बे मर्दवा, ई तो फुस से होई जात बाय। ऐसे ऐसे करत भैया बनवारी पूरा गोला दगाए डारिस। आ ऊ हरामखोर कहे, बे मर्दे सामी, बहुत धीरे दगा, मजा नाई आवा। तब तो बहुत हरामखोर मनई रहा ऊ। हरामखोर ऊ नाई रहा, हरामखोर ई रहा। ऊ तो रहा बहिर कनवा के सरवा। गलती ओकर नाई रहा, गलती एकर रहा। एक ठू दुइ ठू दगावे के बाद में कहे के रहा कि भैया जाओ देखो और कहूँ। हाँ, ई बात तो सही कहो काका, लेकिन का करे, मजा तो यहू का आवत रहा ना। यही लिए तो लतियाइत है इनका हम। अरे अब जाए द्यो काका, कबो कबो गलती होइ जात है बड़वारो मनई से, ई तो लरिका हुए। इनके करतूत तो तू जनबे नाई करेउ है। शीला आंटी के फ्री में छुरछुरी और गोला पड़ाका दिहिन है ये। बप्पा छोड़ दियो, नाई कहूँ मम्मी से जो बताए दिहन ना तो तोहरो कुटाई हमरही के नाइन होई जाई। अरे छोड़ दियो काका, छोड़ दियो, लरिकन से पंगा ना लियो। कहाँ गई हो मलकिन? का भै, लइके आयो? कहाँ लइके आयन यार, दुकनिये बंद रहा। तोहरे ऊपर भरोसा करे लायक नाई है। एक नंबर के झूठा हो, 100 में से तो 99 झूठे बोलत हो। अरे सही बोलित है यार, 10-20 रुपया के पियाज कत्ती झूठ बोलब? यक्के जने राजा हरिश्चंद्र रहे, वो झूठ नाई बोलत रहे। सीखो उनसे, कुछ सीखो। केहू के मेहरारू जो पूछत ही कि कैसे बात करत हो, कहाँ जात हो, कि हम कैसे लागित है, तो भगवान कसम बताइत है, वनहु के झूठ बोले के परत है। वनके मेहरारू कब्बो दुइ तीन ई सवाल नाई करत रही कब्बो वनसे। तब आज भूखे रहबो का? काहे, और कुछ नाई बना है का? बना है रोटी और सब्जी। तो जाओ ले आओ भाई, लाओ, उहे खाई लेई हम। पेटवे भरे से तो मतलब है, पेटवा वहू से भर जाई। भूख न जाने जूठा भात और नींद न जाने टूटी खाट और प्यास न जाने जूठा पानी और नींद न जाने टूटी खाट। ठीक है, लइके आइत है। और नींद न जाने टूटी खाट। अरे शांत रहो, लाइत है। खाना तो बढ़िया है कुल लाए हुए, लेकिन यह रोटिया में घी नाई लाग है। तुहैं जानत हो कि हमें घी नाई पसंद है। अरे तो हमें लागत है हमार वाला रोटिया तोहरे माई के गलती से। हाय रे बाप, तबे तो हम सोचित है, कमाए कमाए हम मरा जाइत बाटी, तबो नाई पूर परत बाए। और तोहार काव, तू तो घी लगावा रोटी में पावत ही हो। अरे हमें तो छोड़ो, पहुँचनियो तो चाही। कितने मेहनत से कमाए जात है 10 रुपया बहरे, उ तो हमहीं जानित है। लाओ दियो, तुहे कत्ती दूसर ले आई। नाहीं, नाहीं, रहै दियो, हम खाई लेब आज। रहै दियो, टेस्ट करी थे, देखी थे कैसन लागत है। अरे तो तोहरे बाप पूत यक्के कटघरी के हयो। कहाँ है कलुआ? अरे तो हम का जानी, जहाँ तू हो तहाँ हम। तो भैया, आप लोग वीडियो कमेंट कइके बतायो कि बस्ती कार्टून 706 कैसन लाग। और हम ई वीडियो मनोरंजन खातिर बनाए हई, आप लोग अन्यथा ना लीहैं कि आपके जीवन के ऊपर कुछ बनाए हैं। अच्छा लागी तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद। बस्ती कार्टून 706 चैनल, भैया आप लोग से रिक्वेस्ट है, निवेदन है कि चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें।